ई का करता डॉक्टर साहब? कहाँ अंग लेके छुआता तू? अरे इलाज करता ही कहाँ? इलाज करता, छिलई करता तू। अरे अरे कंपाउंडर, कंपाउंडर, अरे आजकल मरीज कहाँ चला गए राजू? बहुत धंधा लो चलत बाटे। अरे परवश ना आवत है। यार धंधा अगर ऐसे चले तो कैसे होए? हाँ कंपाउंडर तू ठीक है, जा जा, मरीज आवत हैं देखे तुमका। अरे डॉक्टर साहब, हम बहुत परेशान है डॉक्टर साहब। अरे का भवा? बैठा, बैठा, बैठा। डॉक्टर साहब, आज हमारा अगवाड़ा पिछवाड़ा सब बंद हो गया। जाम होइ गवा? हाँ, हाँ, जवन खात ही पता ही नहीं चलता है। हमका लागत है तोरे बहुत बड़ी बीमारी होइ गई बाटे। तू घबरा जिन, तहार इलाज हम बढ़िया से करब, ठीक है ना? हाँ डॉक्टर। हाँ, तू सही जगह पे आई बाटा, घबरा जिन तू। हाँ भैया। बहुत परेशान है भाई डॉक्टर। का भवा? लड़कियां बच्चे परेशान है डॉक्टर। तू घबरा जिन, हाँ। हम सब ठीक कर देब। मैं चावल नहीं बनने दूंगा, लड़की बच्चे कैसे होगा? सब होगा, बच्चे भी होंगे, तुम घबराओ मत। हाँ। मैं ऐसा चूरन दूंगा ना, हाँ। एक ही चूरन खाते मात्र तुम्हारे चार चार बच्चे पैदा हो जाएंगे। हो गए। हाँ, बहुत सही। ठीक, ठीक, ठीक। ओके, ओके, ओके। रुको, अभी मैं अभी पहले चेक कर दूं। देखिए, क्या कमी है तुम्हारे में। देखो, कान लगाओ सीना में। अरे, लगा रहा हूँ डॉक्टर, मैं हूँ कि तुम? हाँ, तुम्हारा जो सब कुछ ठीक है, बस ये एक गड़बड़ी है। क्या? तुम्हारे पेट में बुखार हो गया है। बस मैं वो ठीक कर दूंगा एक गोली में। हाँ। एक खुराक दूंगा, आप चंगा हो जाओगे। हो गया गुरुजी। ठीक है? हाँ। सुई लगा दूं? सुई जरूर लगा, दवाई दे दो। अच्छा। ए चुल्लू बेटवा, का करी, बुखार हुई हमरे। सुनो। ए चुल्लू बेटवा। घबराओ मत। नहीं। तुम बहुत सही जगह दुकान पे आए हो। मुझसे अच्छा डॉक्टर इस दुनिया में नहीं है। अरदास में रहा था। बिल्कुल, बिल्कुल। बस। एक घुट्टी, 1 चम्मच सुबह शाम इसमें से, और 1 चम्मच सुबह शाम इसमें से बस। आपको पीना है। पीना है। ठीक है ना? ठीक। जाओ, जाओ, बाल बच्चे तुम्हारे खुशी रहेंगे, जाओ। नहीं। हाँ, ठीक है। सांसें आते हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। करुणा गम। ए कंपाउंडर, ए कंपाउंडर, इधर आओ। हाँ। यार, इनको हटाओ यार, जाओ, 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 बाहर। इनका घरे छोड़ के आया हो, ये पिए हुए यहाँ कतौ गिर जाए तब है, हमारे नाम लागे। अरे डॉक्टर साहेब, हमरो बीमारी देख ला। अरे देखत ही यार, अब देखत है ये जिन्हें नजनी कहाँ से पीऊ के चला आए रहन। अरे यार परेशान हो गए, अपने कंपाउंडर भेजे बाटी कहाँ पहुँचावे। हाँ तो का बताया, का तोरे बाबा? अरे डॉक्टर, हमार दुनो अगवाड़ा पछवाड़ा जाम हो गया। अच्छा, अच्छा, रह जा, रह जा, रह जा, हम चेक करके बतावा दे तोरे अंदर का कमी है। हाँ डॉक्टर। ठीक है ना? हाँ। तू सही जगह आए बेटा, आप घबराए जिन, बिल्कुल घबरात बंद कर दे। तहार जौन अगवाड़ा पछवाड़ा लीक होत बा, हम एकदम ठीक कर देब, वहाँ बंद हो जाए। और जौन तहार बार बार चड्ढी पोशाक खराब हो जात बाटी ना, हाँ। घरे वाले तोसे परेशान हो गए, सब सही हो जाए। अच्छा डॉक्टर। हाँ। हाँ। भैया देखा, जांच कई देहे बाटी, बहुत भयंकर बीमारी बाटे। तहार जौन दोनों को मशीनिया बा ना अंदर में किडनिया, हाँ डॉक्टर। उ जाम होइ गई बा, आ एकदम करिया होइ गई बाटे। ओमे एक एक हाथ का किरौना डोलत हा। लेकिन तू घबरा जिन, सही दुकान पाई है। दुइये बूंद तोहरे मुँह में छिड़कब, आ किरौना समाप्त होइ जाई। पूरा तोका ठीक है, घबरा जिन। जल्दी करो डॉक्टर। हाँ, जल्दी कर दे, जल्दी कर दे। हाँ, चलो जीभ खोला, जीभ खोला, जीभ खोला। अरे जीभ खोला यार। अरे जीभ ये खोल बा। हाँ, पी ले जा, पी ले जा। तू चिंता नहीं करे, छोड़ दे। ठीक है ना? अब तहार बीमारी हमार बीमारी है, ठीक? जी डॉक्टर। अब घबरा जिन, बस एक सुई लगाए दे भाई, एकदम ठीक हो जाएगा। और सुई तो लगा दे। ना डॉक्टर जी, लगा दो। अरे बिना सुई कैसे ठीक है राजू? पिछवाड़ा यहाँ करा। अरे पिछवाड़ा यहाँ करा यार। हाँ, हाँ, ये कह रहा। बस, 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 बस। बस, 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 बस। अब घबरा जिन तू। अब तोहार पैसा बतावत ही कितना बा। हमार बिल ले ला। 500 रुपया भाई का। ला, निकाला पैसा। डॉक्टर साहब, पैसे ना बा। पैसा ना है ना? हाँ, अगली बार आउ ले जा। अरे, काम ये फ्री में इलाज करते ही का? डॉक्टर साहब। ए, लाओ, निकालो पैसा, निकालो पैसा। अरे ना बाटे, कहाँ गई? अगली बार आउ ले जा। केदारनाथ घरे का का? हाँ, हाँ। अच्छा, ठीक है, जा, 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 जा। जा, लेकिन सुन ले, अगली बार हमार पूरा पैसा सूद ब्याज साथ लेबे। ठीक है, ठीक है। हाँ, जा, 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 जा। न जानी कहाँ सारे आए, जैसे हम फ्री में इलाज करते हैं यहाँ। हाँ? अरे, तो परेशान हो गए। ए, तो कंपाउंडरवा का ससुर लौटा ना है? अरे डॉक्टर साहब, हम बहुत बीमार चलत ही। अच्छा, का भा तोका? कहाँ पिरात बा? हथवा, गोड़वा, मुड़वा ले पूरा पिरात ही बा। तू घबरा जिन, तू सही जगह पे आए बाटू। हम तहार इलाज कइ देब, हाथ गोड़ पिरात बंद हो जाए। डॉक्टर वो चाही। हाँ, हमसे बढ़िया डॉक्टर है दुनिया में केहू ना है ना, पूरे प्रतापगढ़ जिलो भर में केहू ना है। फिर हम चेक बतावत ही तोका। का बाबा? हाँ, हाँ, कहाँ पिरात बा? पूरा देहिया पिरात है बा। पूरा देहिया? अच्छा। ई का करता डॉक्टर साहब? कहाँ आगे आगे छुआता तू? अरे इलाज करते ही तहार। इलाज करता, छिनराई करता तू। अरे हम डॉक्टर है, तोका छिनराई करबै? अरे जब चेक ना करबै तो कैसे बीमारी के पता चले तोहार? हाँ, चेक करवा तू हमें। अरे बीमारी बहुत भयंकर बाटे, हम ठीक कर देई। कुछ दवाई लिख देबै और कुछ चूरन बोक के देबै, उहै चाटू सुबह शाम, ठीक हो जाबू। अब आए फिर एक तमाचा लगाउबै। अरे डॉक्टरी की दुकान पे आए बाटू, दवाई नहीं दे तो कैसे ठीक होबू तू? हाँ, दा दवाई। हाँ, दे दे। हाँ, जरा मुँह खोला। हाँ, मुँह खोला। और खोला। और खोला। और का खोली? मुँह ना फाड़ दे पूरा। का खोली? अरे मुँह खोलबू तबे तो इलाज करबे। अरे कितना बड़ा भाई मुँह। कैसे पता चले बीमारी का? अच्छा, मुँह ना घुसुर बीमारी। अरे बीमारी अंदर में तो होत है। अरे दवाई दे, दवाई दे ना। हाँ ठीक है, दे दे, दे दे, दे दे। सुई लागे एक ही। मतलब अबे सुई लगाउबे? तो का हियाँ आलू निकोले आए बाटू यहाँ? तो का चला ना लगाउता ना? जब तोका सुई ना लगाउब, चेक ना करे देबू, चूरन ना चटबू, तो का अपनो ठीक हो जाबू? सुई लागे या के का जान लो। अरे डॉक्टर, अरे डॉक्टर, का बोलते हैं? अरे, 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 डॉक्टर। बस, बस, बस। हो ही गई थी, हो ही गई। ई का बोलता? हाँ? अरे, मला तो ही सुई लगा एक बार। अपने हाथ में मल लेबे। हाँ, ठीक है, मल, मल, मल। अरे, अब दवाई दे दे, ठीक हो जाओ, है ना? सुबह शाम एक एक चम्मच एका चाटू, और पूरा दिन दोपहरे तीनों टाइम एका खाओ, ठीक हो जाता हर समस्या, है ना? हे, बिल बनाए तई, 1000 रुपया भा। कैसे 1000 रुपया? पैसा देता कि लूटा था तू? एक सुई लगा, एक दो, एक दो डब्बो देता, एक 1000 रुपया बन लिए तू। दा दवाई अच्छा। हमारा दवाई लाओ, हाँ, पैसा। ले लिया उनसे हमरे। कैसे ले ले भाई? उन्हीं से। कैसे उन्हीं से? कैसे मेहरारू? रामलाल। अच्छा, अच्छा, रामलाल के। हाँ, तो यस का है ना? ठीक है, ठीक है, जा। जा, जा। ये तो रामलालवा जौन है, न जनी कवन मेहरारू बियाह के है बड़े सार। बड़ी मरकही है। न जनी केकर मुँह देख के आए, बड़ी जई आवत है, सब उधारे, सब उधारे। हमका लागत है, हमका अपन क्लिनिक बंद करे हो जाए का? ये कंपाउंडरवा सार न जनी कहाँ फर पड़ा। जा सारे के। अरे राम।